अरे झुंड में तो शेर आते हैं, सुअर अकेला ही आता है। डायलॉग एकदम मस्त बोले ना डायरेक्टर साहेब। हट सारे, नाहीं तो एकदम मस्त बोले डायलॉग। भाग सारे, अब ना होए, भाग। एक बात कही करेजा, आज तू जान ले एकदम एक नंबर जान मार लागत हऊ। देखा भाई, तोहे सिनियम कैसे छेड़ी थे। मुझे साला ये नहीं समझ में आ रहा है, कौन मैं पहला सीन कराऊं और कौन दूसरा कराऊं। पता नहीं कौन राइटर साला लिख दिया। एक तो अपना नाम नहीं लिखा है ना, नहीं 50 गाली मैं देता हरामखोर को। साला लिखने का सहूर नहीं है, चल दिया है फिल्म लिखवाने। और का रे, तोहन लड़की तैयार करत है कि ओका सोहरावत है? 5 घंटा होइ गए सारे, ऐसे तैयार करउबे, घंटा हम सीन बनउबे? अरे डायरेक्टर साहेब, हीरोइनिया इतनी तोहार करिया बाटइ ने, अगर एक क्रीम पाउडर ना लगाओ, तोहार फिल्मिया घंटा वायरल होइ जाए। एक तो करियंडी पता न कहाँ से हीरोइन पकड़ लिया, छिनार हमें लागत 1000-500 में पकड़े होबे। एका गोर न कराउब ने, कौनो तोहार लड़कियों देखी फिल्म में। ए सारे, ए, ज्यादा टिबिल टिबिल जिन बोल, हीरो के रोल दे, हीरो के नाई रहू, ना तो गड़िया मार लेब ना, गुंडो के काम ना मिले। ससुर के नाती ढेर ज्यादा मालिक बने के जिन कोशिश करे। सरऊ 5 मिनट काम में 5 घंटा लगाई देन। जल्दी तैयार कर, 2 मिनट समय दे बाटी। ठीक बा डायरेक्टर, 2 मिनट में तैयार कइ देत ही। कर सारे, तोहन अपने मनई करबे, कर जल्दी। अरे रचके निचवा करिए भी लगाए ते। चुप रह तू, निचवा करिए बाटे। देखा तऊ डायरेक्टर गाड़ी में डंडा कहन, तोहार निचवा करिए रह, निचवा करिए रह, तबे ठीक बे। हाँ, पहला सीन ये है कि हीरोइन रास्ता में खड़ी रहे और हीरो आए पीछे से गाड़ी में चिकोटी काट ले। ये साला यार, लेकिन हाँ, सीन तो दमदार बाटे। चला ठीक है ना, सारे जल्दी तैयार हों तो एक एक सीन निपटाऊ। अब पढ़ाई लागब तो इसने समय चला जाए। डायरेक्टर साहेब, हीरोइन एकदम रेडी करवाए बरे, आवा करा। बे सारे, तोहन बड़ा खराब आदमी है रे। अब का बताई तोहन के, एक तो पहले नंबर अबे अगरबत्ती नाहीं लेसे बाटी। हमार पहला फिल्म है, हम सोचत ही कहीं फ्लॉप ना होइ जाए, ना तो हमार पैसवा डूब जाए। तोहन का सारे, तोहन हीरोइन चुम्मा लइ लइ चला जाबे, हरामखोर साले। त तू से एकदम तैयार बाटा ना सीन करे बिदा? अरे डायरेक्टर साहेब, हियाँ सीन न करबे त का कोपर चाटे आई है? अरे सारे, मतलब कोपर नाई चाटे आई है, रेडी बाटा ना एकदम सही तरह से? नाही डायरेक्टर साहेब, अबे रेडी कहाँ है, 2 घंटा और लागे। अरे ससुर के नाती, हमार कहे मतलब अगर हगे मूते ना हो ना, अबे समय बाटे जाए के मूत आवा, बाद में अगर सीन चालू हो जाए ना तो बीच में मूते ना देबे। नाही डायरेक्टर, हम ना मूतब। मूते है ना? हम तीन दाईं मूते हैं। तब ठीक है। त हीरोइन तू का देखत हो? अगर तोहरे लगा है मूती, जा मूत आवा। नाही, हमके दिक्कत नाही बा। ना दिक्कत ना? नाही। सीन चले लागत मूते ना देब? हाँ, ठीक बा। त ठीक है। त भैया अरे आप सब जौन देखत हैं, सोचत होई कौन फिल्म शूट हो जाता है, त आप सब हम बताइ देत ही, फिल्म के नाम है, पन्नवा कहाँ गई? हाँ, खाए के कादा पाद देहन दादा। त भैया अरे, ई हमार पहली फिल्म है, त हम सोचत है जैसे हमार फिल्म बन के तैयार होए ना, आप सब यहाँ फिल्म पे इतना ज्यादा प्यार दुलार दे जा, सुपर से डुपर लइ जा, नहीं मतलब सुपर से ऊपर लइ जा, हाँ ऊपर लइ जा। हमार निपोर सुपर डुपर लइ चला जाई, 5 घंटा इंट्रोडक्शन देबक सीनो करउबे। हे लौडे हे, अगर ज्यादा बोलबे ना, हे माइकिए देखत है, गड़िया डाला मोहनक निकल जाए। हरामखोर, पैसा लगाए बाटी, ऐसे थोड़ी बनावत है फिल्म। घंटा फिल्म बनाता। चल हियाँ। त भैया रहन, हमरे फिल्म के हीरो जौन है, ई पतरका है सर। हे डायरेक्टर, पतरका जिन बोला, समझा कि नहीं? अब हाँ तोरे फिल्म को लात मार के चला जाब घरे। शांत रहा भैया, फिल्म में हो तो हम खुदे गाड़ी पे लात मार भगा देबे। त और भैया, कैमरामैन ही है, चेहरवा दिखाए यार, कैमरामैन ही है। और ई हीरोइन है नसबंदी लाल। त आप कैमरामैन रोल समझा देत ही ना, सुना, तू कैमरा लाइके एकदम एंगल पे देखा, हीरोइन ही जस्ट मतलब रास्ता में खड़ी रही, अब तू हीरो है, थोड़ा दूर से वो पेड़े कोटे से ना, समझत है ना? हाँ, समझत है। हाँ, देखा कैमरामैन, तू अपन ऐसे एंगल एकदम मिलाए के ऐसे खड़ा रह लइके कैमरा, हाँ? हाँ, रच्चौ हिले ना पावे। एक बात बताई डायरेक्टर। हाँ। मान लो कैमरामैन निहुरी, पीछे से गांड मारे के बा का? हरामखोर, ज्यादा गांड मारे के बा, मार लेता ने। चला डायरेक्टर। ससुर की नाती। कैमरामैन, तू समझा कि नहीं? हाँ, हाँ, डॉक्टर साहब। चला ठीक है, जा तू लोग हटा, निकला। खाली हियाँ पे हीरोइन खड़ी रहे, निकला। हाँ, त अजबो तार सीन करब, काल्हि से दिखाब नहीं। हाँ, अबे उधर खड़ा, उधर। कैमरामैन, तू आगे खड़ा हो, आगे। और हीरोइन, तू एकदम तैयार हो ना? हाँ, एकदम रेडी। एकदम और रच के आगे आवा। देखा, बस ऐसे खड़ी रहो, ऐसे करा हाथ, बस ऐसे खड़ी रहा तू। एकदम रेडी बाटा ना? हाँ डायरेक्टर साहब, एकदम रेडी है। कैमरामैन, तू हुआँ खड़ा हो, कैमरा रेडी कर दे, बहिने चालू कर दे, एक्कौ सीन कटाई ना पावे। तू आवा हमरे साथे सीन कराओ थी, आवा। चला। तो देखा, सीन तोका इतना करे का है, खाली हलबुलाया जिन ने। ठीक बा। मान ले जैसे लेडीज खड़ी हीरोइन, तू वैसे आगे से अउबा हल्का दूर से ना, ओकरे बाद ऐसे आया, ओकरे बाद ऐसे पीछे से हल्का से गाड़ी में चिकोटी काट ले है। अबे साले। अरे डायरेक्टर साहब, गड़िया में चिकोटिये काटब, कुछ और करबै? हे, मैं ये देखत है। हाँ, समझ गए, समझ गए। ध्यान से रहे। त रेडी है ना? हाँ, रेडी। जा आगे। हमका देखा, हीरोइन एकदम रेडी खड़ी रहा। Roll camera, cameraman तैयार है ना? Roll camera, action. Cut, cut scene. उठ। का समझाए रहे तोके? अरे डायरेक्टर साहब, यही समझाए रहा ना कि गाड़ी में चिकोटी काटे के बा, हम आगे काट लेत का भा? अबे साले। एकदम छिनरई होबे सारे। फिर से कर, जा हुआँ आगे। हीरोइन, कौनो दिक्कत ना है ना? नहीं। तो खड़ी रहा, कैमरामैन रेडी रहा। Roll camera, action. का भा बे? कुछ ना डायरेक्टर साहब, ई कहाँ से लताई हीरोइन पकड़ लिया है? तो कहाँ अंगुरिया घसोरा है? अरे डायरेक्टर साहब, हमके चिकोटी काटे में देर होत रहा, अंगुरिया दे फट से। बक सारे ना तो, अब तोका डायलॉग ना देब, खड़ा हो, दूसरा देते हैं। लास्ट मौका दे बस। लास्ट नहीं ना, फोड़ देबे, खड़ा हो। देख पतरका, तोका दूसरा डायलॉग बतावत है, एकदम सही से करे का। हाँ, डायलॉग ये है, हमार नाम है रॉकी, बात करी तो एकदम खर्रा, गोली लागे या छर्रा। अरे प्रदूषण, ऊ काथी डायरेक्टर साहेब, ई वाला डायलॉग तोहार एक नंबर बा, एका हम कइ लेबै। डायलॉग सब सही रहा, लेकिन जब कइ पावा तब ने। त हीरोइन तैयार हउ ने? हाँ, एकदम तैयार है। चलो ठीक बा, ई वाला डायलॉग ही खड़े खड़े बोले का है, बोला। करेजा, हमार नाम आय रॉकी, बात कही त खर्रा, खेते में फाट जाए दर्रा। नपोर हमार फाट जाए दर्रा। ससुर के नाती ना तो दर्रा फारत हन खेते में। कैमरामैन, कैमरा बंद कर, अब ना होए। ए डायरेक्टर साहब, एक दाईं और कराई दे, हम कई देब जान ले। घंटा कई देबे, दुइ डायलॉग बताए, एक्कौ डायलॉग कई नहीं पाया। एहमा मजा ना आए रहा डायलॉगवा में, लास्ट वाला करवावा। कई लेबे ना? एकदम कई देब। चल ठीक है, तोका लास्ट डायलॉग देत ही। हाँ दे। हाँ सुन, खाए के आदी, पाद दीन दादी। करेजा, आवा चला खाई ली आदी, टांग उठाए उठाए पादी, सूंघे डायरेक्टर की दादी। ससुर के नाती ना तो डायरेक्टर के दादी सूंघी, हाँ? अबे साले। हरामखोर सारे, ना तो एक डायलॉग साला कही नहीं पाए सही से। कैमरामैन बंद कर, शूटिंग में नपोर न चले हमार। अरे डायरेक्टर साहब, राज की मिसलैंड होइए, न हम डायलॉग को कई ले। सारे ना तो एकदम हरामई होबे सारे, हीरोइन देखे ना सारे तोर जवानी चुअत बा छिनरा सारे नहीं तो। डायरेक्टर साहब, लास्ट डायलॉग कराओ, हम तुरंत कइ देते हैं। कइ लेबे ना? तुरंत। चल ठीक है। ई आला सारे अगर डायलॉग गड़बड़ भा, तो का एक्कौ डायलॉग करवाउब ना सारे। हाँ, ठीक बे। हाँ, देख। कि अरे झुंड में तो सुअर आते हैं, शेर तो अकेला आता है। अरे झुंड में तो शेर आते हैं, सुअर अकेला ही आता है। डायलॉग एकदम मस्त बोले ना डायरेक्टर साहेब। हट सारे, नहीं तो एकदम मस्त बोले डायलॉग। भाग सारे, अब ना होए, भाग। ए डायरेक्टर साहेब, काथी आधी रिहड़िया दइ देतन। रिहड़िया नहीं, भाग जा सूर नाती नहीं तो। हीरोइन जा तू घरे त, मारे साला हमार पहिले ही फिल्म फ्लॉप कराए दे हरामजादा साला। दिखाई गेन सरऊ त हम इनका कूट कूट मारब हरामजादे के। जा हीरोइन। ठीक बाटे। सब जने चला गया, पैसा हमार डूब गया सरवा, हमरे गाड़ी से गवा रहन। अब हम का करी अब सारे के?